अरे हे बजनिया, हे बजनिया मुँह झौसिनी, रुका, आज तो नहानी का हम चबाई लेब चबाए, आज दाँते काटब भतारी काटौ लोगे, हमारी झाला हार बेच ढारी। ए अम्मा, हार वार हमरे नाई बेचे हैं, हरवा त चोराई लिहा बाटे, वो तोर जन पतोहिया है नहीं कनी, हमरे त खाली त झुमकवा बेचे हैं, यानी कही थी है, 70,000 के बिकानी रहा, 40,000 के साड़ी ले लिहन, 30,000 रखे हन, रखे, अब बदाई दीती है। अरे बादरा नऊ लोगे, आज मार डारब, आज जिंदा नाई छोड़ब तोहरे लोगन के। जवनी नशा चढ़ा बाटे ना पैसा के, साड़ी के, लहंगा के, आज लहंगा पहिनाए पहिनाए मारब नचिनिया लोगे। नानी नहीं त तुहिस कहे रहन, कहे रहन हम बात पहिले आगाह किए रहन कि बेचव ना माई के झुमकवा, लेकिन तू ही बेचिउ है, अब फंसिउ तू हूँ, हमहू फंसाई भतारी काटौ, लहंगा पहिने के नसीबौ नाई भय, मुहरक मार अलगे मिली खाई का। देखा ले हाली बहिनी लोग, भैया लोग, जैसे माई झुमकवा बेचा रहन, हमरा अकेले के फायदा भय रहा, यन्हा नाई 20,000 का लहंगा मिला रहा। अब जब पहिनी नाई, हम नाई पहिनन त हमारी का गलतिया बाटे? गलतिया त सरासर पता नहीं केकर बाटे, इहो नहीं मालूम के चोराया है लहंगवा। न चोराया होत आ ना ऐसन कुछ दिन देखे के परत हमनी का। अरे त 2000 का साड़ी पहिन के नहीं कलुआ के बियाह होत, 20,000 का लहंगा खरीदे रहियो। अगर माई मार दिहे त शादी त सदिये रही जाई, जानी जाई। माई मरिहा कि नहीं मरिहा, उ नहीं मालूम, लेकिन ओसे पहिले हम तुहे जरूर तूरबे। बतिये बाती में तू हम्मा फंसाई देती है, छोटी हो, लेकिन दिमागे से खोटी हो। हाँ, यतनी बादराना बहिनी त हम कहूँ नहीं देखे रहन, केहू के छोट बहिनी यतनी बादराना नहीं होइहैं, जतनी हमारी हैं। देखा बहिनी, यनहू के फायदा भय रहा, आ जब घाटा भय ना, त पूरा दोष हमरे ऊपर रखती हैं, सरासर हमारी गलती ठहरावती हैं। हाँ? हमार बरवा उखारत है रे दीदी, का उखारत है हमार बरवा? मार दे बाबा, तोरा चोटी उखरी जाई। मार के त देख, मार के त देख, मार दिया बा हम तोर जबड़ा फाटी जाए। पकड़ के बुलबुलिया उखारी अब जानी जाया, भतारी काटव नहीं तय। देखाओ, अगर हाथ घी में बाटे त चाटे लगी हैं। जाके कहूँ नरदहा नाली चाट लिया, नरदहा नाली चाट लिया, सुन पन खाऊ, सुरसऊ। ते चाट ले नरदहा नाली, तोका का लागत या तनी गिरी हुई है न हम कि नरदहा नाली चाटब, हैं? तोका हम गरियाए नहीं सकी थी, हम मार नहीं सकी थी, हम बड़ी है तो का भा बड़ी है ये, मार सकी थी हमहूँ। हाँ, कहूँ भगवान ही नहीं कही के भेजी नहीं इंसान के कि जे बड़ा बाटा वका मारे ना। हमहूँ मारब, अगर तू हमरे ऊपर अत्याचार करत है तो चुपचाप सहब नहीं। तू मार के तो देखावा, गउँवा वाले थुथु थुथु करिहैं। यहाँ बड़ी बहिनिया के मारत है छोटकी। भाड़ी में जाए गउँवा वाले, भाड़ी में। गउँवा वालेन का का करे की है, हैं? चाहे हम तुहे मारी, चाहे जेका मन तेका मारी। अरे बरवा छोड़े, छोड़े हमार बरवा। नहीं छोड़ब तोर बरवा, नहीं छोड़ब। तब पिछवाड़ा में बूती नहीं है हमसे तोर बार छड़वाई ली। अरे तो अब्बा माई पिछवा से कुचरी मरी है ना, अकस्मात छोड़ दिया बे जानी जाए। का कहत है सही में? सही मनई तक का हम झूठा बोली थी, तो हमार बरवा छोड़ा पिछवा दिया। अम्मा, ये अम्मा, हमारी बतिया त सुन। तुहारी बात सुने हमार दुश्मन, भतारी काटव नहीं तय। इही बैठाया हन बियाह होई गए नल्ली, हम नल्ली एकदम। ना कुछ करना, ना धरना, खाली मूड़ पटक के मरना। ना काम के, ना काज का, दुश्मन अनाज का। पतोहियन से लड़ लड़ के तोहर लोगन का खवाई थी, पियाई थी, तोहर लोगन के लड़कन परिकन पाली थी है। और तोहरे लोग हमरा ही सीना मा खंजर गोभती है, सीना मा। सीना मा नहीं रे अम्मा, पीठी मा खंजर गोभी से, पीठी मा। तोर झुमका चोराए के बेचे रही, देखा के नहीं बेचे रही। ई हरामजादी त मरुआई के मानी। रुका, रुका, तोहरे लोग जतना दौड़ैबू ओतने मारब। गुस्सा हमरे आसमान पे चढ़ा ऐसा तो। हाँ, जतने भगबू ना ओतने गुस्सा चढ़िया, ओतने मारब, जतने थकब ओतने मारब। भाग रे बसंतिया भाग, अम्मा के बतिया नहीं सुने, जतने अम्मा थकी हैं ओतने मरी हैं रे। हे हमारी माई, तू समझिउ नाई है बहिनी, अम्मा जब थकी जइहैं त मरिहैं कौने हाथे गोड़े। एक नाते कही थी अब भाग, जतना कस के होए पावा ओतना कस के भागे, अम्मा थकाई देवे आज। जब थका के बैठ जइहैं ना, तब वैसे ही हमनी का नाई मरिहैं। वाह रे दीदी वाह, मानी तिहा गब्बर है, मन बड़ है, नालायक है, नल्ली है, लेकिन दिमाग एक पैसा का नाई है तोरे पास। लेकिन यार दिमाग लगाए है रे दीदी, लगाए है। चल दीदी अब भाग, चल। हे अम्मा, एतना ना दौरी, एतना ना दौरी अम्मा, नहीं जानती नाई बाटे, तोरे चक्कर ही आई जाए। का भा दीदी, हिल काहे नहीं पाई थी हमरे? आय दीदी, काहे नहीं हिल पाई थी अरे? अब्बा अम्मा पटक के हमन का मरबाऊ करी हैं। का रे बसंतिया, कवन हंसती है रे, जैसे दानव हंसई दानव? आय, ई मेरी का किया हंसती है दादा? कैसनी लागत है बहिनी? कैसन लागत है? बहुत हम्मा फंसावती रहिउ ना, फंस गइउ आज तोहरे लोग मकड़ी के जाले मा। अब मकड़ी का जाली भले कमजोर है, लेकिन बहरे निकरी नाई पइबू। आज धुलाई करवाई, धुलाई। या अम्मा, अम्मा हाँ, पीट दियो, पीट दियो अम्मा, एतना कस के मारियो, एतना कस के मारियो कि सबके सब याद आई जाए, आ जाए। ले दीदी ले, वही दिन हमरे बीरेंद्र भैया के संगरिया गलत किहे रहन, त वह हमन के संगरिया सही कैसे कह सकते हैं? दीदी रे, आज बीरेंद्र भैया हमन का मौती के घाटे उतरवाए दिहा, उतरवाए। वही दिन हमन का गलती रहा, हमरे बीरेंद्र भैया के सतायन, आज बीरेंद्र भैया हमन का फंसाए। ले दीदी ले, मजा ले। का हो, बहुत भागत रही दोनों जनी, पर डरिया आई गा, परी, तोहरे लोगन के ऊपर हम कुतरी दी, हैं? तो लोगन के हिम्मत कैसे भा हमार झुमका चोराई का बेचे का? सोचा रहन पहिनाब, पहिनाब, पुश्तैनी रहा, हमार सास ही हम्मे दिए रही। आ तोहरे लोग भतारी काटव लोगे, सास वास त कुछ दिही नाई, और ऊपर से माई के गहना गुरिया पर नजर रहत है हरुआ खाती, पैसा पर नजर रहत है हरुआ खाती। हाँ, त रही काहे नहीं? कैसे रही नहीं, बताई दिया। तोहरे बिटिया त हुई। हाँ अम्मा, तोहरे बिटिया त हुई। जैसन माई वैसे बिटिया, जैसे तू बाटी वैसे हमहू बाटन। तोहरे गहना गुरिया त नजर रही हमारी, केकरे जाई रहा है? हाँ, तू ही बताई दिया, केकरा दावा जताई, जमाई? ऐसन बिटिया हुआ से बढ़िया बाटा हमरे बिटियवे ना होतिनी। तोहरे तीनों जनी के आज हम कूट, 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 कूट मारबे। देखित या तोहरे लोगन के के बचाई। आज तोहरे लोगन के केउ नाई बचाई, केउ के माने केउ नाई बचाई। चाहे तोहार बापे आई जाए, चाहे तोहार मर्दे आई जाए। हाँ, केउ के माने केउ नाई बचाई पाई। आज एतना मारब, एतना मारब कि जेतना तोहरे लोग बलबलानी हौ ना, चर्बियानी है, कुल चर्बी पसाई लियब आज। देख अम्मा, ई गलत बात ही है। ते हमन के मरबे, आ? हमन के लड़के बड़े बड़े होई गए, लड़के देखिए तो हमन का इज्जतिया करिए मन रे, कहिए इनके लोग तबही नानी से मार खाती बाट। जब हमार झुमकवा चोराई के बेचा रहे, तब तोहरे लोगन के नाई परवाह रहा, अब परवाह करती है, परवाह। तोहरे लोगन के आज मौती के घाटे उतारब भतारी काटल लोगे। हे अम्मा, मरते नहीं, भाषण ना दे अम्मा, तोहर भाषण नहीं सुने आए हैं। हम यहाँ हम दिया खाए के घर मार खाती हैं, तदन के मुँह से मन निकरत है, या दादा, मारी अम्मा मार, एतना कस के मार, एतना कस के कि दोबारा बदमाशी करई ना दुई कई दू ना। हाय देखा, हाय देखा, अबहिन एक्कै दाईं मार खाई हैं, चिल्लाती हैं। हमार गोड़वा पकड़ पकड़ ऐंठत रहियो। भुलानी बाटन का भुलानी। मारव अम्मा, और मारव। कस के मारव, कसी के। चिल्ला, चिल्ला, और कस के, कस के चिल्ला, चिल्ला, देखित है के बचाई तोहरे लोगन के। आज तो लोगन के धोए धोए मारब, धोए धोए। धड़ाक धड़ाक मारब, पड़ाक पड़ाक मारब, देखित है के बचाई। भौजी, हमार भौजी, हे भौजी, हे भौजी, हे भौजी, बचाई ले भौजी, ई महतारी नाई हुआ भौजी, ई जल्लाद हुआ भौजी, जल्लाद। देखत है भौजी कस काटत है, ले, ले झाड़ू से हमार महतारी। भौजी, भौजी। हे भौजाई, हे भौजाई, ललका दखिना, मोटका भौजी, बड़की भौजी। कही त भौजी, जेतना सब ये भरम गरियाए बाटे ना, ओतना गरियाई बनाई। तोहरे लोगन से माफी मांगम, माफी, लेकिन एक बेरी बचाए तब लियो हमनी के। बचाए लियो भौजी। ए मोटका भौजी, अब तो मोटकी हौ दवा भैंसिया दबिलवा, ढेलवा धुनकिया नाई कहबे भौजी। सही कही थी आए। अरे रे हमारी दादा, कहत त यस बाटे जैसे ही लागत है, मने निहाल करती है, कमाल करती है। कवनी कवनी मेर का भाषा इस्तेमाल करती है हमरा बड़की जीजी के बोलावे खातिर। बड़की भौजी नहीं कह लोगन के मुँह से निकरती है। अरे भौजाई न कहत तपरत झिनकुआ के अम्मा कह देव अम्मा। भतारी। गारी दिया भरना भौजी। तोहर लोगन के इतने प्यार से भौजी, भौजी कही थी बाटे, तोहरे लोगन के आवत नहीं हमार बतिया समझ में का? ये नरे त बड़ी गपठा है हमारी जीजी, मने दिया खाती है। ये भौजाई, अच्छा ठीक है, गरियाई लियो, गरियाई लियो, लेकिन ये अम्मा से बचाई लियो। अम्मा के ऊपर सवारी बाटे भूत, शैतान, चुड़ैल, पिचास। देखत हिया कैसे मारत हिया, धुआवत हिया, भुलाई गई कि एनही जनमवा दिही, एनही पैदा किही। हाँ, तोहरे लोगन का हम पैदा किहे हन, पालन पोषण अतनी बड़ी किहे हन, चफना यस भतारी काटव लोगे, आ तोहरे लोग उल्टा है, हमही का सबक सिखावत चली हो, हमही का। मार दे लगे अनहराई जा भैंसी औ लोगे, मार दे अनहराई जा, मार दे। नहीं, नहीं, अम्मा ते मार दे। कतना मरबे, कतना मरबे ते हम्मे, बहुत मरबे, ज्यादा ज्यादा मरबे, हाथ गोड़ तोड़ देबे, जाने से मार देबे, आज ते मार दे। हाय देखा, हाय हो, भैंस कहूँ का, धुनकी कहूँ का, ढियला कहूँ का। मुंगरऊ, मुंगरऊ, तू हमन का बचाई लेबू, कुछ होई जाई का? आय? अया घुघटाओ, तोहरे बेटवा के शादी में पहिने खातिर सड़िया खरीदे रहन तोहरे बेटवा के। आ तू हमा मरुआवती हो? एतनी नीक नंद, एतनी नीक बुआ कहाँ पाइबू कि 20,000 का साड़ी खरीदे, 20,000 का लहंगा खरीदे, तोहरे बेटवा के बियाह खरीदे, तोहरे बेटवा के बियाह में पहिने करती। एक बात बताई दो रे चंपवा बसंतिया, हमरे बेटवा के बियाह तो अबहिन 10-12 साल बाद होई, अबहिन 10-11 साल के हमार बेटउए बाटे। अब तो अन्हरिया यही लगता से इंतजाम किहा बाटे, हमरे बेटवा के बियाह में पहिने खरती साड़ी, लहंगा तबलिक पुरान न हो जाई डिजाइनिया रे। आ तू भगचोन्हरू, तू गदहू भैंसऊ, तू है क्या यहाँ बलाए बाटे? काहे यहाँ बाटे? आ? दहिजर पूते नहीं तै। तुहैं का लागत है? तुहैं छोड़ दे, तुहैं नहीं मारब? आ? नहीं भाग कहाँ से गया? नहीं गया भाग के हो? ले अम्मा, एन्हन का पकड़ाई के तोरे मदद किहन, तोरे हेल्प किहन, अते हमही के बइलावत है। ठीक है अम्मा, जब शुक्रगुजारी नाई बाटे, त हम चला जाइती है, चला। ए अम्मा, जाइती बाटे, ठीक ही है। हाँ, जा रे बजवा, जा। कवन कही ते हमरे ऊपर एहसान करत है? जा भाग, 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 भाग रे, भाग रे, भाग रे जल्दी से। नाई भगबे त अब जानी जाए, तीसरा नंबर तोर हुए। अब यही तीनन के बिचान तहु के बानी का, अब अच्छा खूब मारब। लेकिन अम्मा, एन्हरा त दोइया बाटी ना। तीसरा हम तोका जोड़ित बाटे, तोका। आओ, आओ, चखे चाहत है, कुचरी के मारू हब्बिया ते के। ये अम्मा, तीसरा हम्मै ना जोड़, तोरे पिछवा तोर तीनों पतोहिए ठाड़ी हैं, मारे को तन्हन का मारी ले, हम्मै का मारबे, हम खुद से अपंग बाटे। हे अम्मा, बताई दी का, बताई दी का बीरेंद्रवा के तोर सच्चाई? आय अम्मा, का तो बताई दी। या मटका ना ललका दखिना जुल्फा गुट्टा हो, हलवाई का बिटिया, हलवाई का बिटिया। या बूढ़ा, तोरे नाते हमन के ना बिगड़ा बाटा, तू हलवाइया के बिटिया, हलवाइया के बिटिया कहत रही ना, देखा तार बिटिया कहती है। हाँ सासू अम्मा देखती है। अब रे हलवाइया के बिटिया, कही दी का, कही दी का बीरेंद्रवा से? हे अम्मा, हम कुछ नहीं सुने चाहती है। मारे अनन का मारे, अच्छा खाबे मारे। हाँ, हाँ, ये बहिनी जान बची तो लाखों पाया, लौट का बुद्धू घर को आया, उहे वाली हमार हाल बाटे। भाग ली दादा, भाग ली, नहीं तो अगला वसरी हमारी लागी, हमार। खाई लियो तरबूज, खाई लियो खरबूज, या बहिनी हिनवाना है मीठ मीठ, जे खाए उ पछताई ना, आ जे ना खाई उ पल पल पछताई, काहे कि जे खाई वका मिली पानी मीठ मीठ, आ जे नाई खाई वनिका मन होई जाई तीत तीत। या बहिनी लोगे, भैया लोगे, लूट लिया लूट, रस्ते के माल सस्ते में, लियाव तरबूज, लियाव हिनवाना। दहिजरा के पूत, अउरी आई कहीं तरबूज खरबूज करती बाटे, या नहीं ताऊ। अरे माई, हमन के मारी है त गोहूँ बेचब त बनत बाटे न रे बसंतिया। चल, चल बेच के गोहूँ लिया जावा जा हिनवाना। हाँ, माई मारी काहे हमन के, काहे मारी? अरे कुचरी के मार मारे रही, कुचरी के मार मारे ना तोहार हड्डी पसली नाई टूटी जाई। चलो, रहाई दियो ना बेचा वाचा गोहूँ, नहीं त अब की कुचरी के मारी मारे रही, अब की सोटा के मार मरी है। वही लागे उठ बैठ नाई पइबो, दिया हुआ जाई आइठ। तो का भा कुचरी के मारे मारे रही, भले नाई ढेर चोटी लागी, लेकिन बेइज्जती तो भई ना भारी भारी का बेइज्जती। हाँ? या बसंतऊ, तुहैं ना बेचक हुआ तो ना बेचो, लेकिन अगर हम खरीद के लाइब, अब कहियो कि लाओ दीदी एक ठू दे, त जानी जाया मुंगरा का मारी ना, हम सोटा का मार तुहैं मारब। भतारी काटव नहीं ताई। देखो ले हाल बहिनी, खाली हम ही गलत करी थी है या नहीं गलती करती है? हो देखो ले हाल। का देखी हाल रे, का देखी? अगर यतने बेइज्जती के डराते, त काहे उ कमवा करते, जौने से बेइज्जती हुए, काहे उ कमवा करते? बताओ, हैं? त खुद ही नाई बाटे कम में, त हम्मे का समझावते है? हाँ? कही त बाटा बटला रहू, अगर तुहे नाई खाए की है खरबूजवा ना, त ना खाओ, लेकिन अगर हमरे मामला में टांग अड़ाइबो त टंगरी तूर दिया बाए। ये नाही तऊ। हम जाइत बाटा खरीदे। यक्का जब फाकी दई दिहन तुहे यक्का टुकड़ा ना, तऊ कहियो, कहियो चंपा कलिया कुछ कहे रही। नाई चाही। ते बेचा जाती हम निकाल लेन त हमहू बेचबे। भाड़ी में जाते, अब भाड़ी में जाए तुअर तरबूज या खरबूज। ये नाही त हम जाइत बाटा खरीदे हिनवाना, वाटरमेलन। हाँ। ते खाए सकत है, हमरा लड़कन परकन के नाई मुँह बाटे, उनका लोग नाई खाए सकत है। हमहू लेके जाए के अपने लड़कन परकन करती खरीदे। लिया हिनवाना, लिया, जेका कहत हिन अंग्रेजी मा वाटरमेलन। या बहिनी, खाई लियाओ खाए, नहीं बादी मा पड़ी पछताए। ए भैया, हम्मे चाही हो। बहिनी, जल्दी से आवा ना, दूसरा गाँव चला जाबे हम, जल्दी से आवा। चल रे चफनवा, चल, खरीदे के हुआ त चली, नाहीं त ना जा। वैसा भी कवन कही, तोरे जाए ना जाए कवन फर्क पड़े वाला बाटे। चली, 20,000 के साड़ी त हेराई गा, कम से कम 10-20 रुपया किलो वाटरमेलन त खाई के मिली। तो के कहती बाटे हम नाहीं जाबे? तोका खाए के बाटे तो का हमें नाहीं खाए के बाटे? हैं? हमहू खाब, हमार लड़िका खइहैं। तोहरे लावे पे हमार लड़िका ललचात हैं। तै मौसी हुए के बाद एक्को फाकी देते नाहीं हमरे लड़िकन का। हाँ, त कवन कही ते हमरे लड़िकन का देते बाटे? चली, न तोर वाली न मोर वाली। चले दोनों मिला खरीद लिया जावा जा, अपने लड़िकन का खवाई दिया जावा जा, अपना खाई लिया जावा जाए। हाँ, हाँ, अब उहे करही के परी, उहे करही के परी। घर के घर जब दुश्मन भय बाटी हैं, त माई दादा के गेहूं चरा चरा बेचही के परी, कुछ ना कुछ खरीदे खातिर। हे दीदी, कही त बाटे, अगर भगबू हाली हाली ना, त मार दे भुबुन फूटी जाई। ले भग गए रे सुरसवा, हैं? कमिनिया, देखो के ठेला तक के अग्गी पहुंचती बाटे, के मनइया से तरबूज जल्दी लियत बाटे अगाही। चलो, अगर हम अगाही लिहन त हम अपने माई की तुम्हें देबा एक टुकड़ा एक फाकी, अगर तू लियो त तू हम्मई दियो। नहीं त ऐसा बढ़िया तहीं जा, तहीं हम्मई दिहे जाने। हाँ ठीक ही बाटे, चले। चंपा कलिया, वा चंपा कलिया, बसंतिया रे, कहाँ बाटा रे बादरनविया? अरे कम से कम जितना पैसवा बचा बाटे हमरे झुमकवा के, ऊ तो दई दे हम्मे। तोहरे लोग भतारी काटे लगे हम्मे हर हाल मा मार देबू, हर हाल मा। न यहार का छोड़बू, न वहार का छोड़बू रे दादा। इतना महंगा हमार पुश्तैनी जेवर रहा, बेच लिहिन, बेच लिहिन गपठवे बादरनवे। अही रे हमारी मैया हो मैया, अही रे हमारी दादा। हई देखा बहिनी लोग, भैया लोग, हई देखा हमरा ही घर मा चोरी। देखा ई है, बोरिया में भर भर गेहूं रखा रहा, लाई के बोरिया खोली के गेहूं छितराई दिया झउआ भर। जरूरी चंपा बसंतिया काम हुआ जरूरी। या मोटकी पतोहिया, मोटकी पतोहिया। का हुआ सासू अम्मा, बड़की जीजी हई नाई अबही? कहाँ गई बाटी रे? न जाने कहाँ गई बाटी, बता के नाई गई। अच्छा ठीक ही बाटे, तनी की हम उहा मुंगरवा दई दे, मुंगरवा, हमें काम बाटे तनी की भा। का करबू सासू अम्मा? जवन कहा बाटे नुआ भर सुन्यो। हाँ, हमसे सवाल जवाब ढेरी ना किहाओ, नहीं ती जानी जाओ मुँह आई देबा भतारी कटाओ। आज ही हम बताई थी बाटे, बताई थी बाटे, ई गंगाराम के बिटिया केहू से कम हई नाई। बादरनऊ लोग, तोहरे लोग हमें परेशान के बहाई देती हो। हरुआ खाती, हरुआ खाती बहिनी हमार करिया झाझर की आई, जैसा बिच्छियन का लड़कवे होती है ना, गोजरवे। नहीं, नहीं बहिनी, बिच्छी के लड़कवे बिच्छिया हुई है ना। ये बहिनी जैसे बिच्छियन का करेजवा का लड़कवे चाल डारत है, वैसे चंपा बसंतिया किया बाटी। इन्हन के यह जरा कहती बाटे, उल्टा टांग का खब मारी, खब मारी, वही लागे नसवस होई जाई ढील। लइल्या तरबूजा, जे खाए उ पछताए, जे ना खाए उ ललचाए। अच्छा बहिनी, तो इनका लोग लिया गा बाटी ना, हिनवाना, आज इनका लोगन का मार मार निकार दिया भाई। कुल कसर तब खवाई बे हिनवाना, रुकी जब आई थी है, बड़ा तरबूजा खाए के मन कहती है ना हमारे माई लोग, हमारे नानी लोग। का बा चाची, का बा, काहे हमें घूरती बाटी? हम कही दिया तू हमें एक ठो हिस्सा दे दिया फाकी काट के, हैं? मने हम कही दिया वो दूसर का फकिया दे दिया, काहे नहीं देते हो भला भा? ये चाची, जितना तू पैसवा दिया वो हिसाबे तुम्हें हम आधा किलो ज्यादा ही दिया है यानी। अब तू का चाहती हो, हैं? बूढ़ पुरनिया ही के नाते तुम्हें हम ज्यादा दे दिया, तब तू चाहती हो हमें लूट लिया, बर्बाद कर दिया। ये आजकल का बुढ़िया बहिनी भैया बाबू लोग है, जैसा ही लागत है राजपाट या नहीं लोगन के रहती है। ए, चाची, चाची कहा बंद कर, जाने, हम्मै दे, दे हम्मै एक फाकी, आ जन है ऊपर वाला फकिया, लाल लाल बाटा, वो जन बियावा नहीं देखाती है, वो वाला हम्मै चाहिए एक फाकी, दे, दे हम्मै जल्दी से। कही तो है चाची, जितना तू रुपयवा दिहु है ना, वो अतने में अतना ही मिली, यसे हम ज्यादा ही दे दिया बाटे, यही के नाते हमारी मूड़ी ना खाओ, चुपचाप यसे चली जाओ, जाओ काटी काटी खाओ तरबूज। हाँ, मूड़ खास बढ़िया बाटे, काट काट खाओ हिनवाना। हमें नाई माने चाहिए बाटे, यतने कैसा मिलती है, तो हमें उल्लू बनावत है उल्लू। हमें और चाहिए, दिया हमें, मने हम तुम्हें 10 रुपया दिए, 10 रुपया, आ तू हमें 1.5 किलो खरबूजा दे के बैलावे चाहते हैं। देखा हमार महतारी, यतने में यतना ही मिली, जानियो। हाँ, मने 10 रुपया में तू चाहत हो तो घर मिल जाए, तो घर नाई मिले वाला बाटे। आ हिनवाना खाओ, हिनवाना। हाँ, बिया ना बिया खाए में का प्रॉब्लम बाटे? अरे, हमरे जमाना में 10-10 रुपया का दुई दुई ठो हिनवाना मिलत रहा, दुई दुई। तो उहे तो बात है चच्ची, हमार महतारी, तोहार जमाना रहि नाई गए अब, अब तोहरे पतोह क जमाना आई गए, तो तोहरे पतोह के जमाना में 10 रुपया में 1 किलो मिली ना, हैं? हम तुहन ज्यादा दई दिहन, 20-25 रुपया किलो हिनवाना बाटे, तुहैं का पता, हैं? यह ना ज्यादा दई दिहन कि पतोहिया होई तोहरे घरा, अब पतोहिया परेशान करत होई, खाए पिए के दियत नाई होई। केतने मा बाय भैया हिनवनवा? हाँ भैया, बताई दिया, देख के मुँह में पानी आवत, बड़ा लाल लाल बाटे, मीठी बाटे ना? बड़ा मीठी बाटे, शक्कर एकदम जैसे शक्कर गोरा रहा, शहद के जैसे मीठी बाटे। खाई लिया तो जितना थका रहा कुल दूर होइ जाए। ए बहिनी लोगे, बड़ा मीठा बाटे, जवन लिया कोई तवन लिया, हरियर लिया, छपहा लिया, फुलहा लिया, चाहे जवन लिया। बताया नाई केतने में बाटे? ज्यादा नाई बहिनी, ढेर नाई, बस 20 रुपया किलो। 25 में बेचत रहन, लेकिन तोहरे लोगन के हम 20 में दियबा। आई देखा दहिजरू के पूत का उल्लू बनावे के काम। हाय देखा, सबसे ऐसे ठगते हैं, हमें 10 रुपया में दिया है, 10 रुपया में। ये बहिनी, केकरे घर के बूढ़ी हुए, मारी हमा परेशान कइके फेंक दीस, अब का बताई हम। अरे वनसे हमन का का लेना देना भैया, ऐसे बतावा गहुआ से कैसे दिया? बहिनी, गोहूँ बराबर दीत बाटा, गोहूँ बराबर। ले बात, ई बहुत नीक बात है। देखा हमरे 2 कठरा गोहूँ लेके आए हैं, एक एक कठरा दे दिया। आहा, चोरी कई का लाए बाटी नहीं चंपा बसंती, चोरी कई का अपने माई से। हाँ, अपने माई चोरी कई के लाइती है। तुहैं का लागती है, जैसे तू पता है पैसवा चोरी कई के लावती है। 10 रुपया में उतना कुल तरबूजा पाई हुआ खाई का, तब आई कहीं करती है। जा चाची जा, अब खाई लो घरे, जा बैठ के खाई लो, लड़कन पड़कन के दे दो, जा। काया जाई, हम एक फाकी ले लेबे तब यहाँ से ढोला बक्के, पहले हम डोला भी नहीं। वाह रे चंपा बसंती वाह, देख लिया जीजी, देख लिया, अपने आँखी से देख लिया, चोरावानी का। ये ना भाई चोराए चोराए गहुआ बेचती हैं, तो बुढ़िया कही, "अरे चूहा खाएगा गहुआ, चूहा।" सही कहती बाटे, ई बुढ़िया अपने बिटियन का बचावे ला पियानी रहती है, तबे तो ऐसे कहती है कि चूहा खाई गए गहुआ। हाँ? मने हमन क्या तो फंसाई दे करे, मटकी नून तेल खाती बेचे का गहुआ। हमन के नहीं जानती है, मोटका ललका दखिना कौना कीमत पर नहीं अनाज बेची है। हटा चाची, हटा, हटा, हटी जा तू रही मैं के हमहू खरीदे दिया। जानियो, देख के मुँह में पानी आवत है, नहीं हटबू तब पटक के जवन खरीदे छोड़ लिया बा, अब खाई लिया बा, तोहार पतुआ कुछ न कह पाई, हमार रोवा न टेढ़ कर पाई है, जानी जाया। तोरे भविष्य कहूँ के भतारी काटल लगे, तुहैं का लागत है, तो लोगन का हम नहीं पटक पाइब, हैं? नहीं पटक पाइब? लागत है रे दीदी, वही दिना पटके रहन, मारे रहन हमरे, भुलाई ग बाटी, भुलाई बुढ़िया। अब बुढ़ाई गए हैं तो याददाश्त कमजोर तो हो ही जाई। हे चटकीला के बूढ़ा, तुहैं का लागत है, चोरी चोरी पतोहिया खरीदे आयु ना, अब्बा कह दीती बाटे, अब्बा जाई का चटकीला भौजी से। कही ता चंपा बसंती, अपने भौजाइन के खल लगाओ फंसाओ, हमरे पतोह से हमार झगड़ा ना फंसायो, नहीं तोहरे लोगन के हम बखान के इज्जतिया रख देबा, पुलिस बुलाई लेबा, पुलिस। पहले चाची तू यहाँ से चली जाओ, तू तो मार के हमार माथा गरमाई दी, गरमाई, बुखार हमरे चढ़ी गया जैसे दादा। हैं? इतना तू परपंच गढ़े है यू। परपंच नहीं भैया, परपंच गढ़े हैं, परपंच। हाँ बहिनी, वह परपंच। बूढ़ पुरनिया समझ के ना इतना कुल हम दई दिया बाटेन, या बूढ़ा उल्टा हमार शुक्रगुजार हुआ से देखा और ऊपर से हमें डांटती है, बोलती है, फाकी और मांगती है, हम अपन घाटा कराई ली का? कवन तहार घाटा होती है? कवन तहार घाटा होती है? बताई दियो तो, हैं? अब ढेर बनी बा ना, अब लगाई थी 112 नंबर पे फोन, अब लगाई थी, अब लाई बाबा पुलिस। हाँ, हाँ, ले ले, ले ले, हमार मोबाइल ले ले। हे बूढ़ा टुड़ाओ, ले हमार मोबाइल ले लिया। अब फोन लगावा, पुलिस के लगे बुलावा तो। देखी तो बात है, पुलिस हमा तुहैं पकड़ के ले जाई या भैया पकड़ के लेके जाई। हम तो कहत रहन पतोहिया सतावत होई बुढ़िया के, लेकिन बहिनी लोग, भैया लोग, हम गलत ही रहन। जेकरे घर में ऐसन बूढ़ी रहत तो पतोहियन के ठिकाना ही न लागी। पता नहीं दादा पतोहिया कैसे रहत होई, कैसे झेलत होई जंजाल। चटकीला के बूढ़ा तो हर जगहिया हर वक्त कलाकारी चालू करे रहती हैं। कला देखान नंबर 1 भय रहती है, नंबर 1 रे ललकी। चटकीली अउतर नहीं ना तनका बा बैंड बजौती। चंपा कलिया, बसंतिया रिया भतारी काटी। अच्छा चुहिनिया, या चुहिनिया, भतारी काटौ लगे। अबहिन तक गहूँ कम होत रहा बरिया मइके त कहत रहन चूहा खाती रहिन। अरे चूहा त माई लोग खाती रही गहुआ, बिया चिबिया। या चाची, तुहू के चाही हिनवाना उनवा? अब माँ दे बाबा भुवन फूटी जाई। आई कान तू तुरिया से ही हिनवाना बेचते, हमार बिटिया चोरा चोरा गहूँ ला ला बेचती हैं। हिनवाना खाई हैं इनका लोग। अरे चाची, जब बिटियन का पैसा कौड़ी देबे नहीं करबू, त जाहिर सी बात है बिटिया चोरी करिहैं, धान गेहूं बेचिहैं, चाउर बेचिहैं। अरे पैसा कौड़ी दे दिया कर, खर्चा दे दिया कर। इतना सिंपैथी देखावे को है ना, इतना मोह माया लागत हुआ, इतना दया देखावे को है, त तू लाए के दे दिया कर हर रोज, दे दिया कर रोजाना लाए ला। आज हमसे इनके लोगन के किया बचाई, के पिछवाड़म बूती नहीं है बचावे का। सही कहती है बनवारी का अम्मा, कूटा, कूटा भतारी काटिनी के हम धमकावती रही। अम्मा हमार बतिया त सुनी, सुन त हमार बतिया, हमारी अम्मा कौना गलती नहीं बाटे। त मनई कहे चाहती हमार गलतिया बाटे अम्मा, लेकिन हमार नाई गलतिया बाटे। जानत या भौजाई कह रही, भौजाई कि जा बेच के लई आवा हिनवनवा। गजब कत्ती करम बिकरम खेलती हैं भतारा काटिनी। अरे जीजी, देखती हौ कैसे हमन का फंसाई दी। अरे इनका लोगन का ऐसन जगही मारे जहाँ बूनी भर पानी का, बूनी भर जहर न नसीब हो, तड़प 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 के मरे दोनों नानी लोग गए, ये नहीं। ये बूढ़ा, ये बनवारी का अम्मा, कही तो बाटा अपने बिटियन का संभाल लिया, नहीं तो फिर जानी जाया जानी। तोरे बिटियन के हम बगाड़ देबे इज्जतिया, बना बना के रख देबे, तेल मरचा के डाढ़ा दई के हम छौंक देबे तोरे बिटियन के दीदा। हाँ, नहीं तो। अरे, यहाँ बादर अनवा से हमहू परेशानी बाटन, दुई के दूनन से परेशानी हन, देखतिया गोहूँ चराए चराए लाई ना बेचती हैं। अरे, ये जेरा कहती है कि अनन के ऐसन जगही मारे जहाँ चुल्लू भर पानी नसीब ना हुए। हाँ, अरे बहिनी, बड़ा परेशानी है ना, बड़ा परेशानी है। ए जीजी, हमें तो लागत ही है आज चंपा बसंतिया खैरी नाई। का खैरी नाई? कल यहाँ झाड़ू से मारी है, आज कम से कम मुंगरा से मार दी है। ये के अलावा और बूढ़ा टूढ़ा का का सकती है? तही बताई दे रे ललकनी, बताई दे। अब उन्हन के मारे सुधरे वाली है, नाई सुधरे वाली है। मारी नाई काट डारो, तब ना सुधरी है उन्हरे। बतिया तो तोहार सही बाटे जीजी, लेकिन इन्हरे सुधरिहैं तो सुधरिहैं कैसे? ऐसे ना सुधरिहैं तो कैसे सुधरिहैं जीजी? आग लागे जा बहिनी, हम तो खुद परेशानी हन, बहुत ही ज्यादा परेशानी हन। इतना परेशानी हन कि का बताई। वहर कलुआ के टेंशन, वहर बीरेंद्र के दखिनाही के बारे में सोचो, और यहर बूढ़ा उनके बिटियन के बारे में सोचो। राम दे अपने बेटवा के मर्दे के अपने बारे में सोचे के तो हमें मौकवे न मिलत, टाइमवे नहीं मिलती है। का करी, हम बड़ा परेशानी हन। कहा चाची, बताई दे तुहे कै किलो चाही, कै किलो चाही तुहे हिनवनवा, बताई दे, हम तौली दीदी बाटा, और लइका चली जब घरे खाओ, जितना तोहार दिमाग गरम बाटे ना, ठंडाई जाई, ठंडाई। ठीक ही बाटे चाची। लागत बाटे अब चार गारी खाए के काम करत हैं ललकनी, अब चार गारी दिए न बूढ़ा। अच्छा, एक बात बताई दिया, तू हिनवाना बेचत हौ, तुहे तो खाली बेचे से मतलब है। उ जौन भविष्य का देखत हो, दुई दुई कठरा लइके गोहूँ उठानी है, ओन्हरिया हमारी बिटिया हुए, आ ओन्हरिया चोरी कई के लाई है गोहूँ। बोरिया बोरा हमरे घर में छलिया के रखा रहा कुल, आ एन्हरे एक बोरा उतारी है, छितराई है पूरे मोहारा पे, आ एक एक कठरा निकाल के लाई है। तुहई दिए खाती, तू ओन्हन के हिनवाना देबो, ओन्हरे जइहें घरे चटकोरिहें, चटिहें, आ पूछे बतइबो नहीं करिहें कि गोहुआ हमही बेचे हन, ना पकड़ पौते हन, त नाई थाह लागत, आखिर चोरवा किया हुआ। अरे चाची, मौसम बाटा तरबूजा का, मौसम बाटा हिनवाना का, गोहूँ का, तो खाई जी लिए दिया बिटिया, तोहरे तो हुआ, तू ही तो जनमवा दिए बाटी। हाँ, एक बरस से पतुआ होती, चोराया होती, तब कह सकती रही, मार गरिया सकती रही, काहे कि तोहर बिटिया ना मनहरे रही। ए, अब्बा तोहार हम ठेला वाला दिया पलटी जाने, हमरे पतोहन के मारे कहते तोहरे इतना हिम्मत, एक परस से हमार पतोहिया चोराए के बेचे होती ना, तो हम आह तक नहीं भरते नहीं। हाँ, खुश होतन, खुश तनिक भरे हमें। हाँ, कि हमार पतोहिया बेचिन, लेकिन हमार बिटिया वे, हम कंगाल कई दिन तुहे का लागती है। पतुआ केहू खाए खाती आवती है ना, पतुआ बनावे खाती आवती, लेकिन बिटिया वे, ई बिटिया वे जौन हमारी है, हमें बिगाड़े आई है, हमें बिलवावे आई है। चाची, तू अपने बिटियन का नाई मानती हो का? हैं? तनिको नाई मानती, तोहार बिटिया हो। हाँ, अम्मा, हमरे तोर बिटिया होई। मने बिटिया छोड़ के ते पतुआ के मनबे, ई कौनो अच्छी बात हुए? आय? ए अम्मा, हमनी का मान, हमनी का ए। फिर भगवानो तो का मनी है। ये अम्मा, जवन कहती है ना हिनवाना वाले भैया, ठीक है कहती है, हमन का मनबू जनबू त तोहरे लिए ना आशीर्वाद रही भगवान का। हमन का मनबू जनबू नहीं ना त बिलाए जाबू बिलाए। हाँ नहीं त। हाँ? अला ला ला ला, हमार बिटिया, हमार सोना, हमार बहिनी, हमार करिया टुकड़ा, हमार बिटिया, हमरे आँखी के लुकुड़ी, हमार बिटिया सही में भैया बड़ी नीकी है। आ एन्हरे आज हमारे अखिया खोल दी, खोल, एन्हन के हम मानब जानब त भगवान हमें आशीर्वाद दी है, आशीर्वाद। हम और दो चार दिन जी सकित है यह पृथ्विया पे। ये अम्मा सही बूझियो, आज जाके तू बूझ पाई कि तोहार बिटिया तोहरे लिए सब कुछ हुआ, सब कुछ। हाँ, हाँ, सही कहती हो, सब कुछ हुआ हमारी बिटिया। एक नंबर का पलटू इंसान है बुढ़िया। अबहिन तक देखा बिटिया वे बुरी रही हो, अब अच्छी होई गई। बादारा ना उ लोग, बघिनिया उ लोग, बजतिनिया उ लोग, तोहरे लोगन का का लागा? हाँ? यतना यतना सस्तिया का ढारी बाटू, तोहरे लोगन का का बा हमार बिटिया अनोखी अनोखी, हैं? हाँ? डैनिया लोग, दूनो जनी का झोटा एकदम बांध दिया बा, घर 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 घिर्राई झप लियाइब, वही लागे गिरबू जाए कि अपने अपने सासे के गोड़िया मा, जानी। बाप रे बाप, एकर खौफ जब हम्मे बाटइ दादा, तब बिटियवन के का हाल होई? ये तो तई बड़े रुआब में लागत है, लागत है भागे के परी। हाँ, ये बूढ़ा टूढ़ा भुलाई जाओ, भुलाई जा तरबूजा, भुलाई जा हिनवाना, भागा यहाँ से, जान बची त लाखों पाए, नाहीं ती गंगाराम के बिटिया हुए, तूर तूर सबके बैंड बजइहैं। ये भैया, बूझत बूझत ही हम अब बूझेन, भैया हो, तनिक ये बिटियवन के गहुआ तौलाई लियो, दई दा हिनवनवा, जाइत बाटे। आ तू हमरे ऊपर एहसान किया हो, ता धन्यवाद, शुक्रिया भैया, ठीक ही है। चला, कम से कम एक जनी से पीछा छूटा। आज हमार दिन खराब है कि यहाँ गाँव में हम बेचे चला आयन हिनवाना। जा चाची, जाओ। याद रख्यो, अबहिन हमार तू बाकी है हिनवनवा, अब की अइबा त हम तुमसे लाई लेब लाई। या चाची, अब यहाँ गाँव में जब हम देखाई परी ना, तब तू हमसे हिनवनवा लेबू। अइबे ना करब अब हम कब्बो। चला, चला, वत्ता चला, वत्ता चला हो। लाइन से एक एक जनी कह के ले लियो। वत्ता चला, चला हो। ए हिनवाना वाले मनई, हे, जल्दी से दई दे हमन के, हमरे भागी जाई, नहीं ते हमार महतारी हो, महतारी हमन के मार के भूबुन न फोड़ देही, त कहे हमरे कुछ कहे रहे। का भा मटका के बूढ़ा? ए चाची, का हाल चाल बाटे? ठीक बाटे ना? का बताई फुलगेनी के अम्मा, का बताई अब तुहैं? देखत ही हमरे बिटिया मन का चोराए चोराए गेहूं ला ला बेचती है, चोराए चोराए। अरे हमरे चोरायन तो उता ठीक है अम्मा, लेकिन कैसे बतइबे सब, कैसे बतावत चलबे कि हमरे गेहूं चोराए है? हे अम्मा, ऐसे सबके जो बतावत चलबू ना, तो अम्मा तोहरे घाटा बाटे, हमन के घाटा नाहीं बाटे, तोहरे इज्जतिया जाई, हमन के का बाटे? हाँ, तनन के बाटे का, तनन तो बेशरम है, बेहया है, चाहे इज्जत ही ना, तनन के इज्जत पे कीचड़ा उछाल उठे, कीचड़ा। कीचड़ा नाहीं होती है बनवारी के अम्मा, कचड़ा होती है, कचड़ा। ए हाँ, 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 फुलगेनी के अम्मा, कचड़ा। ये नरिया हम्मा परेशान कइ के इतना बहाई दिया ही, इतना तंग कइ के बहाई दिया ही कि का बताई। खाली हमरे सासू अम्मा के नाहीं, हमहू तंग कइ के बहाई दिया है। अरे हम्मे तो सबसे ज्यादा तंग कइ के बहाई दिया ही, सबसे ज्यादा। इनके लगन के चक्कर में हम भुलाई जाई थी कि हमरे एक ठो बेटवा, हमरे लड़के परी के हैं। कुछ नहीं याद रहती बाटे। मनसेधू को अपने खाना दिए के नहीं याद रहती बाटे। जानी लोगन के पचरा दिन भर गरम चलत रहती है, तो मने के और याद आई, त आई का? कौनो बात ही नहीं हो चाची, मने देखा तहर बिटिया हुआ माफ कइ दिया, नैहरम न मनई हक जताई, त का ससुरम जाके जताई? ससुरम जानती हो, फकवा फकवा हराम होई जाती है छुए पे। हाँ, न अपने मन का कुछ खाए के मिलती है, न पिए के मिलती है। देखो, जब तक हमहू नहीं बाँट लिहे रहेन, तब तक हमरो ऐसा हाल ही रहा। अबहिन हमार बूढ़ा है छोटका नामे, चाहे खाए चाहे ना खाए, हमें का लेना देना बाट। जब तक एक रहन परेशान कइके हमार बुढ़िया हमें बहाई दिए रही, कौनो चीजिया छुए नहीं देती रही। अब आज मनमानी का गेहूं पैदा करी ती है, बेची ती है, खाई ती है, जौन मन कही तवन खाबे। वह मनसेधू हमार बम्बई से कमाए कमाए रुपया दियते हैं। हमार फुलगेनी, हमार छोटकना बेटउआ, हम सब जने मौज मस्ती से रही ती है। हाँ, हाँ हो समधन। अरे बहिनी, लेकिन वकिन कुछ नहीं चच्ची, जाई दिया बिटियावन का खरीद ले दिया, खरीद ले दिया। हे भैया, दई देता, दई दे इनका लगन का, दई दिया बेचारा लगन के जबान उतरा होई, दई दे खाई लिया तनी के भाई। अरे नहीं अम्मा, नहीं अम्मा, मारिया नहीं अम्मा, मारिया ना, बर्बाद होई जाई चारू। हाँ अम्मा, बर्बाद होई जाई चारू का, मारे ना अम्मा, मारे ना। ए चाची, चाची, ऐसन ना करा चाची। जानत हिया ना केतना घाम रहत यही, घामे मा बेचक पड़त बाटे दादा, अपने लड़कन पड़कन खातिर पेट पाले के रहत है लड़कन के। जानी चाची, मने तो हमार पूरा बर्बाद कइ देबू फला, तो लड़कन का हम का खाई बस अजमत लई जाई। ए बूढ़ा, ऐसन ना करो, दूसरे के ना बर्बाद करो दादा। नहीं रे छोटकी पतैया, कौनो दया नहीं, कौनो दया नहीं। जानत है 70,000 का है, हमारी लाख 1.5 लाख का जाला जियावारी, जवन हुअत है झुमका बाला, इनके लोग 70,000 का बेची है, 40,000 का साड़ी, साड़ी नहीं बहिनी, और लहंगा कहत है लहंगा, ऊ खरीद ली है दोनों जनी 20-20 हजार का। ओ दादा, उहो हरुआई दिही। आ प्लस इतना महंगा हमारी रहा झुमका झाला, इनके लोग बेच खाई। ए अम्मा, हम तोर ले आइबा, वापिस ले आइबा अम्मा, वापिस ले आइबा। हमन के मारे ना। या बहिनी, जवन कलुआ हम्मे दिहे बाटे लहंगवा लाई के, लागत है चंपे बसंती से चोराए के लइके आए रहा। अब हम वापिस त करे वाली नाई हन, जवन चीज हमें पसंद आई गए, तवन हम वापिस दियबई नाई है, नाही त। ए सासू अम्मा, ऐसन ना करो, जानती नाई है भैया के कुल फला बर्बाद होई जाई। आ, रुपया दे देबू, दे देबू पूरे फला के रुपया। हाँ चाची, पूरा फला के रुपया दे दे, फिर बर्बाद करा, चाहे जवन करा, चाहे जवन ना करो। चाची, हम नाई बोलब फिर। ठीक है, हम तोहे दई देबै, जितना बर्बाद होई खाली वतने कर, जानियो। लेकिन आज इनरे दोनों नालायकन के हम मारब, बहुत मारी मारब। या भैया, तू अपन पैसा जोड़े रहो, हम तुहे दई देब। लागत यह सीधे उंगरी घी नाई गड़िया, आज उंगरी टेढ़ करही के परी। ए अम्मा, चाहे तू लड़ो आ चाहे जौन मना तवन करो, हमरे तो जाइत है, जौन खाए के मनी रहा तवन लइ लइ लिहन। अम्मा हो, सासू अम्मा, आगे देखो आगे। ये अम्मा, अम्मा रे, बाय बाय टाटा। पैसा दइ दिया जितना हमरे हिनवाना लइके जाइत बाटे, कुली का पैसा दइ दिया, ठीक ही है। ए भैया, भैया, हिनवाना वाले भैया, तनिक हमरे अम्मा से लइ लिया पैसा, जितना हमरा लइके जाइत है, काहे कि हमार अम्मा कही है दिया बा। हे बूढ़ा, तू हमरे ऊपर तो चढ़ गया बाटियो, लेकिन तोहार बिटिया भाग गया बाटी, भाग। हमहू के मालूम बाटे हमार बिटिया भाग गया बाटी, तुहे बतावे के जरूरी नाहीं है। अरे जब तुम्हें पता बाटे सासू अम्मा, तब यहीं काहे ठाड़ी हो? जाती नहीं, जाती नहीं। ए पतोहिया, मनई का वो गहुआ तौलाई दा, तौला, हम हिनवनवा लइके जाइत है, आज उनके लोगन का पटक पटक मारब, पटक पटक मारब। आगी लागल जाए। ए भैया, देख लियो, कै रुपया के रहा हिनवनवा लइ लो, गहुआ लइ लो, और बताओ जौन घटाव ले आई हम गहुआ। दखिनहा कैसे तू घर में रहती हो, बड़ा चालबाज है तोहरे घर के मनई। देखती हो, एक एक नंबरी त दुई दुई नंबरी त 10-10 नंबरी, मतलब कि महतारी एक नंबरी त बिटिया 10 नंबरी है तोहरे घर के मनई। का करी फुलगेना के अम्मा, का करी फुलगेना के अम्मा, अब बियाह शादी होइ गया बाटे त रहे के परबे करी, कहाँ चली जाब छोड़ छाड़ के? लेकिन बहिनी, तोहरे घरे इतना तमाशा हुआ रहत है, इतना तमाशा हुआ रहत है कि अब का बताई। बड़े कलाकार तोहरे घर का मनई है, बड़े कलाकारी हैं। ए भैया, जौन बचा बाटा ई हिनवनवा ललका, ई हम्मे दइ दे, हम्मे। देखा, हम गहूँ लइके आए बाटे ने। हाँ, हाँ, ठीक बाटे, दीती है, सबके दीती है। परेशान होइ गए हम यहाँ गाँव में आई के। अब कही थी बाटे राम दे किरिया खाई के, दोबारा हिनवाना त बेचे हम गाँव में नाई आई पाए। का कहती है जीजी? चलबू देखा रे कहाँ गई? चलबू, चलबू कि चले के परी ललकना? चले के परी? हाँ जीजी, देखे के परी आज केकर मुँह फूटी, केकर भूभुनी। चल के तनिक भर देखा जावा जा। अला कुल काम बेकार होता हमरे घर में, लेकिन चंपा बसंती के मार खात देखी थिया ना, हमार सीना, हमार दिल, हमारी करेजा गुदगुदाई जाती बाटे, बड़ा नीक लागती बाटे। भविष्य जब मारी खाती है। ये अम्मा, हमन के पिछवा दौरी ना कौनो फायदा वायदा हुआ वाला नहीं बाटे तू अरे। आज हमरे खाए के रहब त खाए के रहब वाटरमेलन, हाँ, केहू रोकी नहीं पाई। यहाँ गर्मी चलत है महतारी, वाटरमेलन खाए के चाही। हाँ, जे खाए हिनवाना वन्हे ना लागैलू। ए हमार महतारी, पैसा दइ दा, पैसा मनई का। लेकिन पैसा का देबू, हमरे त गहूँ दइ दिहन मनइवा के ना। माफ कइ दे अम्मा, अब से गहूँ नाई बेचब, नाई बेचब अनाज। बिटिया नाई भइल बाटू हमारी, जीव का जंजाल भइल बाटू, जीव का जंजाल। आज हम मार डारब, केहू के छोड़ब ना, दुई के दूनो जनी वही थी। हाँ, इनके लोगन के पाला, इनके लोगन के लड़िकन के पाला। मरद खोज खबर लेता नाई है, सास ससुर बिल्कुल ना खोज खबर लेते हैं। तब इनके लोगन के कम रहती हमारी। इतना मेहनत से पतोहिया हमारी अनाज उगावती है, अनाज बेच बेच खाती है, बिटिया बनावे के लिए भी होती है, लेकिन बहिनी हमारी बिटिया हमें बिलुआवती है, बिलुआवत। ये अम्मा कही त बाटे, अब की हमें छोड़ दे अम्मा, दोबारा ऐसन गलती होई तब कहे। हाँ अम्मा सही कहती है चंपा दीदी, अब की हमन का छोड़ दिया ना, खाई ले दिया हिनवनवा, अगली बार से ऐसन जे गलती होई त तहारी चप्पल हमार थोबड़ा। अम्मा बजाई दियो बजाए, लेकिन आज बख्श दिया। हाँ तो बस हमरे हाथे लगी जाओ, के बाद हम तोहर लोगन का बख्शब कि पटकब, तोहरो लोगन के नाई थाह लागी। हे नाही तौ मारी मारी हमरे जीव का जंजाल भा बाटी। तोहरे लोगन के टंगरी पकड़ब, gun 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 नचाइब, जाए गिरबो अपने सास ससुर के गोड़े मा। भतारी काटव नहीं ता। राम दे बहिनी लोग, भैया लोग, हमार अम्मा तो बड़े जोश मा लागती हैं। ऐसन लागती है कि आज हमा मार दी है मार। या दीदी, दीदी रे, अगर जनवा प्यारा है त भागी, खाए के है अगर तरबुजवा त भागी दीदी भागी, जान बची त लाखा पाया, बैठ बैठ घरे तरबूज खाए। अगर ज्यादा मारी खाए के ना हुए त बस रुकी जायब, ठहरी जायब, ठहरी। अगर जतने भगबू, वतने हम्मे दौड़ैबू, वतने मारा। तोहरे लोगन के का लागत है, बुढ़ापा में इतना हमरे जांगर है कि तोहरे लोगन के पीछे हमेशा दना दन, दना दन, दना दन हम दौड़ी पाइब? हाँ? तोहरे लोग ही नहीं समझबू, समझावत समझावत हमार पूरा उमर ही ढाही गए। देखती है बहिनी, खतम होई गा, खतम। लेकिन इनके लोगन का अबहिन अकिल आए ना ठिकाने पे। अरे समझ ही जाओ रे, समझ ही जाओ रे डाइनी। अभी ना समझबा त कब समझबा? तन्हन के पाँच पाँच ठू छह छह ठू लड़िका बाटे। माई हम माई तोहरे पाँच पाँच छह छह लड़िका निकाल। तहु त बाटे सात आठ लड़िकन का माई। जब ते नहीं समझे त हमरे का समझावे? आय? बताओ रे अम्मा। हाँ, बस एक बेरी तोहरे लोगन के पकड़ ली, हथवा में आई जाए तोहरे लोगन के चेचवा, ओके बाद बताई देबे हम समझेन या नाई समझेन। भतार काटो लोगे, जतने तोहरे लोगन के ना बोला, ना बोला, वतने तोहरे लोग कपारी चढ़ के तांडव करती है। तांडव कराइबे, आज हम तांडव कराइबे। मने हमरा लड़िका हमही पैदा किहन, हमही 9 महीना कोखी में रखेन हो, हमही के पढ़ना पढ़ावती, हमही के राह चले के सिखावती है हो। हाँ? अगर यह बात है अम्मा, त पकड़ के देखाओ, आज ते पकड़ के देखाओ, देख ली आज हमरो कि तोरा बुढ़ानी हड्डी में जांगर केतना है, दौड़बे ते केतना। चली अम्मा, चली, आज दौड़निया खेला जा। हाँ अम्मा, जब मनबे नाई त चली दौड़निया खेला जावा जाए। आ अम्मा, आ, हमन के पीछे आव। आज देखी दी बाटे, बिटिया जीती है या महतारी। आज बिटिया महतारी में दौड़े वाला कंपटीशन हुअत है, कंपटीशन। चल रे बसंतिया, चले। एतना जोर भाग, एतना जोर भाग, एतना जोर भागी ना कि आज अम्मा के अम्मा याद दिलाई दिया जावा जाई। हाँ। जाओ, जा भागो, भागा, हमहू देखी ती बाटे तोहरे लोग केतना भागबू, केतना दूरे तक भागबू। आज तोहरे लोगन का पकड़ पकड़ चेचा ना दबायन त हमहू गंगा राम कह दिया नाई। हाँ। रुकी जाओ रे बादारनवे, रुकी जाओ। नाई त आज तोहरे लोग अपने करनी के फल पइबे हयू, पइबे हयू अपने करनी के फल। आज तोहरे लोगन का अजोध्या पहुँचाई देबा, अजोध्या। अपने माई से पंगा लियायू, माई से, माई के रउआ दुखइबू, त हमेशा पछतइबू। हाँ, त तू कम्मा नाई हो अम्मा, तू औलाद के रउआ दुखावती है, त तू भगवान का बख्शिहैं, बख्शिहैं ऊपर वाले, नाई बख्शिहैं, जानी। ये अम्मा काहे हाथ धोए के हमरहिन के पीछे पड़ी है? परे क होता जा मोटकी के पीछे परे, दुई ठू नइकी नहीं आई उन्हन के पीछे पर, ललकी दखिनहिया के पीछे पर, गुठुल्ली के पीछे पर, बनवारी भैया के पीछे पर, बाबूजी के पीछे परे, त हमरा पीछे काहे पड़ी है? दीदी के पीछे काहे पड़ी है? आय? मने तोरे एक दाई कहे में हमार बतियावत नहीं समझ में का? हाँ, हाँ, दुई चिरका हौ, तू हम्मे बोलती हौ। अरे, तुहैं आज हम मार डाराबे, मार डाराबे, आज हम बताई ती है का मिलत है तोहरे लोगन के पीछे परे। हाँ। अरे बाप रे बाप, ई महतारी हमार पीछे परी है, भाग रे बसंतिया, भाग। नहीं अम्मा, ना जतिया जनाव, आय, ते ऐसा दौड़इबे हमन के, त गौंवा वाले देखिहैं, कहिहैं देखई है, देखा मुनि राम के मेहरारू कैसे दौड़ती हैं। अच्छा, त गौंवा वाले हम्मा कहिहैं कि मुनि राम के मेहरारू दौड़ती हैं, ई नाई कहिहैं गौंवा वाले कि मुनि राम के बिटिया मुनि राम के मेहरारू दौड़ावती हैं। तोहरे लोग बक्सी जाबू का? बस एक बेरी हमरे चंगुल में आई जावा के बाद हम बताई ती है। महतारी तोहार वही तोहरे जैसा नखरा बाटे त हमारा हजारे नखरा बाटे। पकड़ त पैबू नहीं हमन का, कौनो फायदा नहीं हमन के पीछे दौड़े। सही त कहत है बसंतिया, नहीं पकड़ पैबू महतारी। हाँ त आज देखा, देखा तोहरे लोगन का पकड़ पाइत है कि नहीं। आज तोहरे लोग अपन मौत हेरती है, मौत। आज तोहरे लोग मौती घाटे उतरबू, रुकी जा। कवनी दहिजरा के पूत मारिस, अरे मोरे मैया। तुहैं किया पर भगवती माई समेट लई जाए दहिजरू के पूत। चलावे के ढंग नाई है त का करे हमरे गौवा में लाया। अरे दादा, दादा रे हमारी अम्मा। ई त गजब होई गई दादा। अरे मम्मी, मम्मी, या मम्मी बुआ, बुआ मम्मी। कवन हुआ रे तू उच्छिन होई जा। तोका भगवती माई सजैया समेटे तोका। लकवा मार दिया, लकवा रे दादा, थवा, थवा, ठीक है, गोड़वा, वड़वा, ठीक है, कपरिया फूटी गए, फूटी गए। लाल, लाल हिनुआना देख के लाया रहन, लाल, लाल कपारी माई की खून निकल गए। अरे दादा। ए बुआ, तू है लकवा मारे, तू है लकवा मारे बुआ, के कहे रहा सुसाइड करवाए हमरे मामा करवाए के? के कहे रहा? आ, मने मिला रहा हमरे तन लगन के जगह हमरे मामा के कार। आई कहीं कूद गयो, ढम लिया आई गयो। मने देखत हो आप सब बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, ए? तनिका मारब त हाँ। अच्छा भा, अच्छा भा अम्मा आई गए। देख तोर बिटिया ऐंठ बैठ गई, देख मूड़ ऊड़ फट गए, जितना खून रहा कुल बही गए। ये अम्मा, अम्मा रन्नी किहे आई गए। अरे बेटा कल्लू, वनरा दूनो चुड़ैलियन का देखा, चुड़ैलियन का देखा, डाइनियन का देखा हो बेटा? ये दादी, नीचे देखाओ। नहीं बेटा, टाइम नहीं बाटे हमरे लगे नीचे देखे का। बताई दे बेटा, बताई दे, देखे अनन के कहूँ, बताई दे अनन का मार के हम बुबुन उबुन फोड़ दी। तै का फरबे फुबुन उबुन, या फुबुन उबुन के संगरी हमन का देहिया ऐंठ बैठ गए। 206 हड्डी के जगही पर हमन के देही में 256 हड्डी ना भय हुए तो हमारा नाव नाई। ये अम्मा, नीचे देख, नीचे। का होइगा सासू अम्मा? का होइगा? हाँ सासू अम्मा, का होइगा सासू अम्मा? का कल्लू बेटा, तू ठीक हयो? ठीक हयो ना? कहूँ चोट वोट तो नहीं लाग है तुहैं? आखिर का होइगा? हाँ काकी, हम ठीक हयन, ठीक हयन काकी, नीचे देखा, नीचे। देखा ई है, अब ये न खेल खेल की है, नीचे देखा, ऊपर देखा, नाई देखब नीचे नाई। अरे भौजी, एक बेरी देख लिया, देख लिया भौजी, तोहर लगन का मन का सलहंती होइ जाई, सलहंती। तोहर लगन का आत्मा शांत होइ जाई, हमन का देख लिया बूहा, नहीं ता। अरे हे भौजइये, हे हमार भौजइये, ता निचवा देखा रे, निचवा, ऊपरा का कौआ ताकत है तोन्हरिया। ये जीजी, जीजी, हाँ, वो देखा सही में कौआ, जीजी, कौआ। कहाँ, कहाँ बाटे, कहाँ बाटे, ये ललकी, कहाँ बाटे? निहाय तिहा बहिनी हमार भौजइये। अरे ताता, अरे बापई, तोहरा लोगन का हमन का हालतिया नाई बिलगाती है ताता। या पतोहिया, ऊपरा ना ताकौरिया ऊपरा, तनिक नीचवा देखाओ, देखाओ नौटंकी बाज लोगन का का हाल चाल बाटा। या अम्मा, अब तोरा लिए हमरा नौटंकी बाज है नी? हाँ? अरे तोरा ही कारण कुल भइल बाटे, तोरा ही कारण। आ? या ठू तरबूजा का लइका हमरे भागन पीछे पीछे भागे पनौती लगाई दी है। हमन का चटुआई दी है, चटुआई। ई कलुटवा तही जरा कई पूत, तही जरा कई पूत कलुटवा। हमन का चटुआई दी, दिया हुआ ऐठाई बैठाई दी। उच्छिन, उच्छिन हुआ तही जरा कई पूत। ए बुआ, कही त बाटा कायदा में रहबू त फायदा में रहबू। हाँ, देखा ले हाली। मामा, या मामा, बहरवा आवा मर्दे, आवा बहरवा। देखा, हमरे बुआ लगन का नौटंकी सुसाइडिया करे के रहा त कवन जरूरी रहा हमरे मामा के कारे आगे कूदे का? हाँ, और कहू कारी, और कहू गाड़ी घोड़ा न मिला रहा इनके लगन का। का होइगा कालू बेटा, का होइगा, का तू कहत? हम्मा कहत है बाजारनवा, हे बजतिनिया, हे ललकी जुल्फहिया, हम्मा कहत बाटे। तुअर का जात है, तुअर त जान के अनजानी बनी है, अनदेखा करत है, अनदेखा। अरे निचवा तकबे तब त पता चली हमन के हलतिया, हथवा गोड़ा कुल ऐठ बैठ गा बाटे। कोढ़ियाई गए हन, कोढ़ियाए हमरी। चला नीक बाटे, कोढ़ियाई गा बाटे। कम से कम हमरा कौनो चीजिया रखे रहबे बूढ़ा, कौनो जेवर गहना तो नहीं चोराइबू तोहरा ई लोग। आ? कि नहीं हमारे जीजी? हाँ बहिनी, सही कहत बाटे, लेकिन के का कहत बाटे, हम त कौआ देखी थी, कौआ देख उड़त है, कस पंख फैलाई के। या मटकनऊ, या मटकनऊ गदहियाऊ, या गंगाराम के बिटिया रूपमती, कहते नहीं मटकनी, कहते नहीं कि हमरा नीचवा बाटन हुआ से मनवा कान कहा दिया कहती है, मने हमरा कहूँ आसमान से छूटी हन कि खजूरी अटके हन, ये हमन के ऊपर हेरती है, ऊपर ताकती है। ये हौदवा भैंसिया ढलवा, देख ले, देख, तन्हन का मन का इच्छा पूरा होइगा, मन्नत पूरा होइगा। आज तन्हन का नंदिये ऐठ गोइठ गा बाटी, ऐठ गोइठ। आखिरी सांस लियती हैं। भगवान, भगवान हमन का टिकट काट दिहे हैं, टिकट यमपुरी का। यमराज हमन का आने आवती है ता, ता। कही तिहा हमरे बापे के ना बखानियो, आय? हमारी बाप हुआ बाप, तोहरे लोगन के नाना हुआ है। इज्जत ना दे पावो ना तो बेइज्जतो ना कराओ। भतारी काटाउ लगे, दूनो जनी पनवती हुआ रही, पनौती हमरे घरी के। मने हमरे कका में चोटानी हन के ते ऊपर से मारत है महतारी। तोरे अंदर का ममता का सूता बाटा, सूता जागी ना हमनी के दिया की का। आय, पूरा मुँहा पर पट्टी लागी, पट्टी पलस्तर लागी, मुँह के हड्डी वड्डी जबड़ा बबड़ा टूट टूट गा बाट। मुँह जबड़वा टूटि गया बाटे, तब बोले कैसा लाई जाती बाटे? हाँ? हमन का इहो पढ़ा ना पढ़ावा। देख लिहो मटकना, देख लिहो, देख रे बसंतिया, देख। ई मटकनी जानी का अनजाने बनती रही, जानी का। या मटकनी, तन्हन का बाबू भैया हुए ना, नैहरे से बोलाई लेती है, देख, मार दिहिस, मार दिहिस तोर भयवा। हमारी मामा नहीं तारे लगन का मारे, तारे लग खुद मारी है, खुद। हाँ, हमरा मामा के जब बीच में लइबो ना, त इज्जतिया बनाई दे बबुआ कही त बाटे। ई का होइगा कल्लू बेटा? आए रहन कौने कामे? आ होइगा काम। कहो भगना, ई कवन काम होइगा? कल्लू बाबू, देखा मार दिहन, मार तोहरे बुआ लोगनी का हम जाने से मार दिहन। अब त हम पुलिस उठाए ले जाई, पुलिस। खाली पुलिस ही ना, तुहे दहिजरू क पूत पगलऊ, तुहे पागल खाना में डलवाइबे, पागल खाना में डलवाइबे। अगर जिंदा बच गए त तुहे निचुआ खइबे। हाँ नहीं तब तू अपने आप के काठ दमक बच्चा समझ लिया है या? हमन के कमजोर समझे है या? एक ठो हिनवाना खाती, एक ठो वाटरमेलन खाती, हमन का हलतिया भा बाटे। हे बुआ, अब जिंदा बचा चाहे ना बचाओ, कहा नहीं बाटे, लालच बुरी बला है, त लालच बुरिया बला बाटे। कई दाई बताई चुके हैं, कहानी पढ़ पढ़ सुनाई चुके हैं, लेकिन तोरे लोग बाजी ना आवे वाली इंसान हुआ। भोगा, भोगा अब तोरे लुआ। ई का होइगा ददाई? का होइगा बड़की जीजी? या बूढ़ा, आज इहा हुआ बहराई है, कौना बहुत बड़ा मुसीबत हमन के सरे अइबे रहा, लेकिन नहीं लोगन का होई का निकरी गई निकरी। हाँ, तारे लगन के गुलामी नाई होई, नौकर नाई होई तारे लगन का कि तारे लगन का ऐसा हमरा मुसीबत बलाई लिया करबा। या दीदी, दीदी रे हम जाइती है, जाइती है दीदी हम पूरी। अगर तोर टिकट कट जाई त हमसे मिले जरूर आए दीदी, जरूर आए। या भौजाई लोग, अगर मर गयानी, चुड़ैल बनियानी, तोहरे तीनों जनी का घर खाई लेबै घरे हम। निकली जाब खड़ाई खड़ाई तीनों जनी का। अरे दादा है दादा, अरे हमार दादा ललकनी, या ललकनी सही मत नहीं बसंतिया निपट गई निपट। फैल गवाई तोहरे लगन का करिया जा, तोहरे लगन का करिया जा, गज भर में फैला हुई। मरी गए, मरी गए हमार बहिनिया। हाँ, बसंती बुआ तो गई टिकट कट गए, तोर विकट कहिया गिरी। ऐसा ना बोला कल्लू बेटा, तार बुआ हुआ बुआ, अगर कुछ होई जाई त का होई? या मामा तू टेंशन ना लियो, लाता का भूत जैसा बात इस नहीं मानती है। जब तक इनका लोगन के ना चाटे भरे के धूर खाए भरे के ना चोटी लगा हुआ थी, तब तक इनका लोग सुधरे वाली पन से नहीं रही हैं। हम आशा यह करी थी बुआ, I hope कि तोहरे लोग अगर बेहोशी के बाद उठबू, नया जीवन मिली, त सुधरी जाबू, सुधरी। नहीं तो फिर से जब मुंह भर माटी खाए के होई ना, त बिगड़े रहबू। का चंपा बहिनी ढेर पिराती है, खुनवा त भल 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 बहाती है। हे दखिनहा भौजी, यहरियन आवा, आवा यहरियन। हाँ बोला बहिनी बोला, का बात है? आ भतारी काटा तहर खोपड़ी हम फोड़ दी, फोड़ दी, फिर पूछी तुमसे कि तोहर खुनवा बहाती है, पिरात है मुड़वा कि नहीं पिराती है? हर जाइयो नहीं त, मूड़ हमार पिराती है, ऊपर से तू आई हूँ, जरे पर नुअन रगड़े, जखम पर मलहम लगावे, जगही पर नुअन मारती है, नुअन। नहीं है, लेकिन सानी भला भाई, तोहरे लगन का मदद करे के सोची थी, तो तोहरे लोगे ऊपर से हमर गरियौते है। हाँ, तो जस चाहती है ना, अस मदद नहीं करबे। चला बड़की जीजी, चला। फल मिलत बाटे, फल करनी का है, जवानी पापी का घड़ा नहीं है, भारी गा भारी। धीरे धीरे ऊपर आई का है, ई के नाते तोहरे लगन का है। सामत आई गए है। ये चंपा बसंती, चंपा बसंती है। कौनो बात ही नहीं। स्वर्गे जाबू स्वर्गे, don't worry. भले तोरे लोग भौजाई के परेशान किया हो, भले माई दादा का दिल दुखाया हुआ, तब स्वर्गे जाबू। जहन्नम मा नहीं जाबू, नरगे नहीं जाबू, जन्नत मा जाबू, जन्नत मा। जेका कहती है स्वर्ग, जाओ जन्नत मा, स्वर्ग मा। ए भले तोरे लोग पापी नहीं रही हो, लेकिन इतना थोड़ी ना हमन का जरा कठोर होई कि तोरे लोगन के नरगे भेजब। स्वर्गे भेजब, स्वर्गे। हे भगवान जी, हमरे नंदरानी का स्वर्ग नसीब करा, स्वर्ग। जाइती है, जाइती है, लेकिन याद रख्या, अगर यमराज जी हमन के आने नहीं आया, हमरे बनि गए आत्मा, बनि गए भूत पिशाचनी, तो याद रख्या, तोहरा तीनों जनी का मांगी के बारी ना बीने आनी। त हमहू चंपा कली बसंती नाही, रूपमती और गंगाराम कई नतनी बिटिया नाही। ए भैया, ठाड़े ठाड़े ताकत का है दादा? लइका चला कराम बैठाओ, लइका चला इनका लगन का मलहम पट्टी कराओ, नहीं तो सही में अगर पिचासनी बन गई ना, तो हमन का जिया खाए नहीं दीहैं। मने इंसान पे ई हालत बाटे, इंसान पे अगर शैतान बन गई दादा, तो हमन का जिंदगी झंड है, झंड। नीक बाटा कि मटकना समझत बाटियो, मटकना अगर भूती बनेन त आई के लियो। ये दीदी, दीदी रे, तोर नंदिया त बड़ी बादराना है। का रे दीदी, एन्हरा बची त जइहैं ना? टेंशन ना लिया भैया, टेंशन ना लिया। इनका लोग इतनी आसानी से मरे वाली है? हमन के इनका लोगन से पीछा तो नाई छुटी है जन्म मा, अगला जन्म लिया परी, अगला जन्म। तब जाहे जाए के इनका लोगन से पीछा छोड़ाई पाई। चला लइका अस्पताले लइका चला, क्या जानिए दो चार हड्डी टूटा हुआ टूटा। अरे दो चार हड्डी का बात करत या ललका काकी, इनका लोगन का दो चार हड्डी की जगह ही दो चार 10 हड्डी टूटा हुआ तब नीक है। नहीं नहीं कल्लू बेटा, ऐसा ना कहा, बुआ हुआ बुआ। अरे इनका लोग बुआ हुआ, बुआ नहीं हुआ, बद्दुआ हुआ बड़की मम्मी, बद्दुआ। अरे तहाँ कल्लू टाऊ, एक बेरी ठिकाए त जाई दिया, ओके बाद देखा तहार शादी शादी ना कई दिहन, त हमारा नाम चंपा बसंती ना। शादी त होई, लेकिन शादी से ज्यादा तोहरे शादी में बर्बादी होई, बर्बादी।